ए भैया दुकानदार। का भैया? भैया, काल हम करवा चौथ का सामान लेके गा रहे आपके यहाँ से। हाँ, हाँ। भैया, वापस ले ले जाना। का भा भाई? देखा, ई करवा तोहार होइ गया, और ई चलनी, और भैया, ई देखा तोहार शैम्पू, और भैया, देखा एक दर्जन चूड़ी और तेल, और हे पाउडर रहा। काहे के वापस करत है भाई? अरे भैया, जब मेहररुआ ही ना आई बा, त का करब करवा चौथ का सामान, बतावा? का भा तोहरे मेहररुआ के भाई? अरे यार भैया, काल करवा चौथ के सामान मंगाई के रतिया में पता नहीं केकरे साथे भाग गई। भाग गई? हाँ। अरे यार, भागे के रहा, चार छह दिन पहिले भाग गए होत है। करवा चौथ के सामान मंगाई के भाग गई, ई कौन आदत है यार मेहरारून का? 25-50 काट के भैया, हमार वापस कर दे जाना 500 रुपया। लग जा।